का? संध्या बाप धरा। हमार आंचल पूरा है। आंचल। हाँ, रखा बाजार। बियाह करबे यार पंपोज, देखे मेहरारू चल का बा तोरे लगे। ललिता। कहो ठीक है, नहीं और नहीं। पंपोज। पंपोज भैया, तोरे खातिर स्पेशल जान ले इनका सुबेरे से तैयार पंपोज, हाँ। देखा मेहरारू चल का बा, नहीं तो बियाह हुआ कर। अरे भैया, इनके बात के ना दे, तेरी बड़ी मेहरारू हम संभाल न पाऊँ। काहे? लंबी है ना पंपोज भाई। लंबी है। तो लंबी है। अरे तो लंबी का बा यार, निचवा ईंटा लगाई ले। अरे 25 साल उम्र हो, चल जाए, लेकिन हमारे बात के ना दे। चाचा, बांस के फट्टी लगाई चले, जहाँ चले साथे यार। बांस के फट्टी? और का? अरे बाप रे। हम तो सपने में ना देखे रहे, बांस के फट्टी लगाई चला। देखा? सपने में देख ले, है ना? हाँ। अब ऐसी निक मेहरारू न पाऊंगा पंपोज भाई। अरे बड़ी मेहरारू हम का करब, इतनी बड़ी हम संभाल पाऊँ? अरे काहे ओका फट्टी लेता आवा, ओका लेता आवा। अरे गोड़वा में बांस के फट्टी लगा लेना है, मोटे हील वाला जूता तोका बनवा दीन जाए। हाँ, सही है। लगा दिया। हाँ? लगा दिया, लगा। अरे जे लखता है, ओकर लखते ना है तू यार, जे दूर जाता है तोरे लगे। का नाम है तो है? मोनालिसा। मोनालिसा, एक जनी और नाम है ना? छोटी छोट है ना? हमसे छोटी है। अब मेहरारू तोरे लगे चल का है बात तू तबो यार। इतनी बड़ी हम मेहरारू इनका का करब भैया इनका? अरे काहे? बस संभाल पाऊँ। अरे घरे खाना वाना बना ले तू दुल्हन। हम सब कर ले। का बनाउबू? जवन कहबे उहे बना के। दाल, चावल, रोटी, सब्जी, पूड़ी, सब्जी, खस्ता, जौन मन का है बनाओ। खस्ता उस्ता सब बनाए। पनीर किया। पनीर, मटर पनीर। हाँ। एक पाव मटर पनीर ले आओ। हाँ। आज दिनो बहुत सही है। हाँ, दिनो बहुत सही है, निखिल भैया, बारिशो बहुत होए वाला। काल हम अरे, न्यूज में देखे। आगरा के पानी बरसे वाला, आगरा के। हाँ। हाँ। भगवान खुश होइंगे, जान। भगवान तो खुश हो जाइए। और का? कौनो बजरंग बली के देन आ भैया, जान ले, आँख वाँख सब चानी का आँख लाग गया काल। हाँ, हमरे गुरु भैया रहेन, बाबू रहेन, बालूर बाबा रहेन, दीपक भाई रहेन हमारे, सब रहेन। हाँ। दीपक भाई कहाँ हैं? दीपक भाई हमारे घर पे हैं, चुड़वता। बियाह कर दे। कर ले। तू कर ले। इग्नोर कर देता है, तो बहुत सुंदर है ना? ये गर्भवती है ये। पंपोज? ये गलवा लो हमका लगाए हैं। अरे श्रृंगार करे हैं। अरे तोरे खास तैयार होई का ये इतनी दूर से? पंपोज, थोड़ा हथवा लगा के देखा, एकदम सही है। हाँ, माँ कथा। पंपोज भाई, हथवा लगा के थोड़े देख। मुड़ो बस। पंपोज, छुआ। अरे। हाँ, बहुत माँ कथा हो। का लगाए हैं? तोरेन खाए सब लगाए का इतनी दूर से जान। चूड़ी पहिरे यहाँ। हाँ, घड़ी पहिरे यहाँ। हाँ। हाँ। तो कइ ले पंपोज, घरे दुआरे बात कइ ले, मेहरारू बेस पउबे ना भाई। गुनागर यहाँ, करतबी यहाँ, सब होई ये बियाह। ब्यूटी पार्लर वाला सब सीखे ही। देखा कल बियाह मेहंदी उहंदी लगाए के, 2 बजे तक मेहंदी लगावत रहे सबके। कहाँ से लगावत? मेहंदी लगाए के पैसो कमाई ही पंपोज। का लगाइए तो ये मेहंदी लगाए यहाँ, घड़ी पहिरे यहाँ। हाथे में अंगूठी पहिरे, हाथ का, हाथ में चूड़ी। नहीं, नहीं, हाथ में चार पाँच। नहीं, पंपोज भाई ब्यूटी पार्लर चलावत। अरे तू नवा कमावे, beauty parlour. Beauty parlour. Beauty भैया, गुरु भैया, का बात सुनो। अगर तू नवो कमावे पंपोज, तो ब्यूटी पार्लर के तोका जिंदगी में ब्यूटी पार्लर हम जानते हैं। जिंदगी में तोका ख्याल है। लाली, लिपस्टिक, पाउडर, सेंट वगैरह सब मिला। देखा, लड़के के दाढ़ी उड़ी जामा बाटे, देखा बा। के कहे? वो देखा, तोरे दाढ़ी उड़ी जामा। ए, जामे ना। या देखा, या है। जामा है। हथवा तो महकत है, तब जान गए का। ब्यूटी पार्लर में कुछ करे यहाँ दवाई। जैसे दुल्हन उल्हन सजावे जाइए शादी बियाह में। अच्छा, हाँ, जैसे दुल्हन ब्यूटी पार्लर सजावा जाता है, ऐसे सजावा। तो पंपोज से मेहरारू पउबे न बा, हम तो कहा बियाह इतनी बड़ी हमका गरब संभार के। अरे, फिर बड़ी चले के नाम चले तो गए। है, पंपोज छोटा, उनका मेहरारू लंबी है। अरे तो का सवाचे। लंबी तो है ये है। वो चीज बड़ी अब भाई जब खड़ी होई भाई, हम तबे जान के एक लंबी है। जाने पंपोज भाई। थोड़े बहुत कम से कम होई है 40-50 साल कम लोग। 40-50 साल ना तो उससे छोटी है। और का? ए, जब हम देखे उठ के हैं, इतनी बड़ी कहाँ से आई गई? अरे लंबाई से ना, वो एज मतलब लेकिन 16 इतनी बड़ी भैया मेहरारू चाहबे न करे। पहले पंपोज भाई हमार बात सुना। हमरे बस के आए इनका कमा खिया। अबे तक ललात रहा, बियाहे बिना आप कहा था मेहरारू न चाहिए। हाँ, तो क्या तो का ब्यूटी पार्लर सीखे हैं। ब्यूटी पार्लर सीखे ही। हम और सब वीडियो बनाई थी, सब कर ले थी। अरे बतलाए ले, जौन पूछत यहाँ दुल्हन उनसे बतला। ब्यूटी पार्लर है ना? हाँ। का नाम है? मोनालिसा। आ, कह ना बतावा। मोनालिसा, हो, मोनालिसा। इतनी बड़ी मेहरारू इतनी दिन कहाँ चली गए रहन, कहाँ चली गए रहन? गोंडा उंडा भाग गए रही। हाँ, ना पाए तो। निकल गए रही। अरे बम्बई चली गई रही यार, बम्बई। बम्बई, हाँ, बम्बई, मोनालिसा ही ने। तो कइ ले बियाह बम्बई। कइ ले। कर, चला। चला, हार मान ले। हार मान ले। हार लाई। ई सब का लगाए आप पाल पट्टा? ले देख, मुँह मीठे करावा, अब जान ले बियाह सगुन दे दिया तो। आप खा ले, हम बाद में। काहे? नहीं भाई, सगुन खाबू तब खाओ। एक हाथे से खिया दे, एक हाथे से। एक हाथे खिया दे, एक हाथे तू इनका खिया दे। सगाई रिश्ता तय होई जान। हाँ, रिश्ता जान ले, देखवारी तय होई है। हाँ। अरे यार, पम्पोस, तोहार मेहरारू मिठाई लाए बा यार। कौन मिठाई यार? खियावा पम्पोस। खाओ ना, खियाओ। सूंघा ना, खियावा। खियावा, तू खियावा। अरे यार। अरे वाह। खा ले अब, खा ले, खा ले, खा ले। हाँ, खा ले। तू खा ले, अब ले, पम्पोस के बियाह तय होता है। हाँ। ताली बजा दे। दखुआरी पम्पोस के जान ला फिक्स होई है। खा ला। लेकिन पम्पोस भाई, आपसे रिक्वेस्ट है, गुटखा जिन खा कर। हाँ, गुटखा ना खाए। बराबर आवत जात रहा, जाने रहे। ठीक है। भाई, अब रिश्ता लगा था, अब भाई, अब रिश्ता सेट होता है तो मुँह पोंछ रहा। हो गया, एक नंबर है, जैसे देसी घी डाल हो गया। पम्पोस, पूछ ले, बराती उराती कितने सब कहीं है? बराती नहीं आई। नहीं, मतलब कितना बराती आ पाएंगी, वही हिसाब से व्यवस्था। दुल्हन से अपन बात कर ले ना। और का? 60-70 ठी ले आई। अरे दुल्हन से बतला, दुल्हन से बतला। दहेज बता दे, का ले आई? 70.5 बराती होबा, ज्यादा ना होबा। दरुआ, हाँ, हाँ ना। हाँ? कौनो बात ना है, सब संभाल ली। सब संभाल के, सब है ना साथ। जो नाच का ध्यान बियाह कैंसिल हो गया। अरे कहाँ कैंसिल हो गया यार? लेन देन पम्पोस भाई बता दे। पता लाग दुल्हवा के रथा पर से उतार के नचवावे लागे। बियाह में का लेबे? जोन दई दिया। अरे बताओ, नामो तो होता ना। अरे दई दिया, जोन दई दिया, बेड तो हइये है, टीवी हइये है, अलमारी, सोफा, सिंगारदानी, घड़ी, चैन, अंगूठी, सब दिन जाता। चार चक्का, ये सब चाहिए। अच्छा। चार चक्का में कौन गाड़ी है? कौन गाड़ी लेबा? हम लेब तो थार। हाँ, सही है। यह सही। तो दे पे ही पूछा इनसे। हाँ। दे देबू? एक किडनी बेच देंगे अपन। आपन एक किडनी निकला के बेच देबे। अरे रहा दिया। प्यार में ई सब काम ना करा, ई सब काम होत ना। काहे? पता लाग निकाल के बेच दे, हाँ, बेच दे, 1 लाख रुपया पाइए। तब? और का होए? नहीं, ये आपन बेची। हम आपन बेचब, तहार ना बेचवाओ। आपन बेच ले ना। पम्पोस यार, जोड़ी तो वैसे ठीक रहे यार। बड़ी मेहरारू का करब, हमें इनका संभाल पाऊँ? अरे भैया, मिठाइयो खाए ले, रिश्तो देसी घी गुलाब ना मिठाई। हाँ, बतलाइए। अब यार फिर तय कइले। अरे हम ना कर पाऊ भैया, इनके बस के ना, इतनी बड़ी मेहरारू हम का करब, दोबारा हम करबे ना करब। काहे? एक तो गाँव वाले जले मनई हैं। हाँ। हाँ। तब कहीं कि कहा जाता है। अरे यार भैया, एक तो लड़की ना मिलती है, देखा था तब एक दार हम सगरम गए, कैंसिल हो गया, ओकरे पेटे में लड़का रहा, ओकर मन से तू दिल्ली से आवत रहा, मर गया। यहाँ के जले बनई यहाँ, ना हमरे होता, ना दीपक भाई को होता, ना पुल्ले बाबा को होता, के का होए? सुना, ई बरे तो यहाँ के मनई जले वाले हैं भैया, को का करावे वाले ना है। अगर हो जात ना, हार मान ली। नहीं, ई भी तो निक मेहरारू लाई, लंबी चौड़ी है, ई भी तो जरवा उनका गाँव वाले की। समझे? एक तो मन कहता भैया गाँव छोड़ के चल दी। अरे काहे चला जाबे, दुल्हन पावत है तब वो चला जाए। यहाँ रहा के ना ने, इतनी बड़ी भैया मेहरारू का करब, हमरे बस का कमा खिया लेब, हैरान न हो जाब हम, परेशान न हो जाब। ब्यूटी पार्लर से खुदे कमाई खिएंगी ना। हम खुदे कमा खियाओ, कहा तो खियावा ना, इतनी बड़ी हम का करब? अब खियाएं तो मिठाई। संभारू तो न पाऊ। फारम ओरम डाले हैं पुलिस के। तब? पुलिस में, हाँ? डाले हैं, हो जाएंगे। केथा में? पुलिस में। पुलिस में वर्दी? हाँ। तब? इतनी बड़ी मेहरारू हम का करब भैया? तहार नाम हो। संभारू तो न पाऊ, परेशान हो जाब, हैरान हो जाब, कहाँ कहाँ जाते हम, कहाँ कहाँ ना। ये तो खुदे संभारी। पता लाग के जहाज बैठ के घूमत है अयोध्या, अयोध्या। हम संभारब तोका। इतनी बड़ी मेहरारू का करब भैया, छोट के होती तो कई ले। अब तोरे खातिर जाला कै साल के है? प्रोटेक्शन मिल जाए। 18। 18? तब सही जा है। सही तो है। तब तू 22 साल का है। हम 22 साल के ही, 18 साल के है। और का जोड़ो अच्छा छोट ही है। हाँ। हाँ। तब? कई लिया ना, करवा दिया। अब बिल्कुल होएगी तोहार मिठाई, हाँ। खिया दिन के ना। मिठाई के याद ही जैसे देसी घी। हाँ। हाँ, हाँ, देसी घी जैसे पूरा है, महकत रहा खाए में। हाँ, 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 तो महकत है। तुमका। देखा, मिठाइयों महकत है, महकत यहाँ है। हाँ। ये सेंट मार के आए हैं। सेंट मारे हैं, सेंट मारे हैं, अबे महकत है। हाँ। बस। ए गलवा में का जनी का लगावत हैं, छुई देखा जैसे सरकत रहा है। गलवा में? छुई ले, कौनो बात नहीं। मेहरारू तोहरे भाई छुई सकत। भाई छुबे न, मालूम कैसे पड़े का लगा है। आहा, ई का लगाए हा? उ नान नान पाए रहे, उन्हें डगरियन से लगाए। एका, एका ढाँक ले, हाँ। बढ़िया तो दुल्हन बन बस, हो, दुल्हन बन गई, हो। दुल्हन बन गई। ताली बजावा, बोले बाबा, दुल्हन बन गई। हाँ? दुल्हन बन गई। तो बियाहवा फिक्स है, पंपोज भाई? फिक्स है भैया। हाँ, फिक्स है। अब कौन? हाँ, दुल्हन बन गई। दुल्हन बन गई। हाँ, दुल्हन बन गई। तो भैया, आपके चैनलो के नाम का बा? भैया, गुरु भैया, अभिषेक कॉमेडी शो। तो भैया इनका सबके भैया चैनल है, पूरी टीम वाले भैया रे आए हैं। भैया आपके तक चैनल है। अभिषेक कॉमेडी शो। हाँ भैया। तो भैया रे सब्सक्राइब करत जा, देखा पंपोज से मिले आए हैं। जान ले भैया, भले चला आया, जान ले अच्छा लाग हमका। जान ले ये सब भोलेनाथ की कृपा है। और का? जान ले मिलकर बड़ा अच्छा लगा। आपके चैनल का है भैया? अभिषेक कॉमेडी शो। अभिषेक कॉमेडी शो। हाँ। लाइक करा भैया, शेयर करा, अब हमरे भैया का आगे बढ़ावा, जान ले मिलकर बड़ा अच्छा लगा। देखा इनका आगे बढ़ाओ तब बियाह हो ये। बिल्कुल आगे बढ़ गया, भगवान की कृपा है, ना बढ़ जावे तो बताया। और का? दुइ दिन में आवा करा हमें सबके लगे। बिल्कुल, हमेशा आवा जाए। ऐसे आवत जावे करबे भैया, फेमस। हाँ, तोका तो प्यार करा करिए, बढ़ाइए। भैया, आपसे निवेदन है, हाथ जोड़ के निवेदन है। हाथ जोड़ के निवेदन है भैया। सपोर्ट करें, अभिषेक शो कॉमेडी। बिल्कुल यार, बड़ा लाइक करें, शेयर करें भैया, हमरे आगे बढ़ावे, जान ले, अर्टिगा से गाड़ी से आया। अर्टिगा से आए हैं हम। अर्टिगा से आया, कहाँ से आया भैया? हम तो यार लेकिन प्लेटिना से जाए थे, अर्टिगा से आए। असलपुर बाजार। असलपुर बाजार। असलपुर भैया कहाँ भाई? ये रकहा बाजार के लगे है। रकहा दीवानगंज ना? जहाँ वायरल दादी यहाँ। हाँ, बस, बस, उसके पास। ओ हो हो। उनकर खूब रकहा से कितना दूर पड़त भैया? रकहा से कढ़ई रोड, मतलब हमारे तो कढ़ई थाना। कितना दूर पड़त है? वहाँ से 3 किलोमीटर। 3 किलोमीटर। और खूंजी रकहा से? वो रकहा मतलब आगे है। किलोमीटर है। कौन रोड पर है? यही पट्टी वाले रोड पे है, बाबा बेलखरनाथ धाम खूंजी? के पास। हाँ, खूंजी, खूंजी। अच्छा। तो पंपोज मेहरारू ठीक ही है भाई, हम तो मेहरारू ठीक ही नहीं है, आँख मार दिया देखा। हाँ? पंपोज भाई, तू एक आँख मार दे। पंपोज भाई। मारा। मारा तू, तो आए आँख महकत है। कौन सेंट मारे यहाँ हो? हाँ? सेंट तो हम देंगे। कौन? वो जो मारा था। अच्छा, ब्यूटी पार्लर के सेंट ओंट वगैरह खरीदे हैं। तो ये रात है, कै जनी रात? कै जनी रात? हम तीन जनी रही। तीन जनी? आई तोरे दुकानी पे? हाँ, एक दिन आवा। तो बियाहवा करबे पंपोज, अब ऐसी अच्छी मेहरारू ना मिले भाई। काय करब तो है ये बाल पट्टा लगाए यहाँ। ए, अच्छी लड़की यहाँ। बरवा ना खोवा यार उनका तो। बाल ना खोवत है, अच्छी लड़की मेहरारू है। पसंद ये है? हाँ, बहुत पसंद है, बहुत पसंद है। अगर तोका पसंद न करे होते मंदिर तो है। दूरी उबे न करते मिले। हाँ। अगर तू हमका पसंद ना हो तो इतना दूर मिले जाए तो सी ना आए। बाली पहले यहाँ। झुमका पहने। झुमका? हाँ। बाली न होए, ये झुमका है। गाना दिलाया जा, झुमका दिलाऊंगा, कंगना झुमका दिलाऊंगा, गहना दिलाऊंगा, हाँ, सब दिलाऊंगा। गाड़ी। हाँ, गाड़ी बंगला सब दिलाऊंगा। इनका बाली देवाऊ, कौन बाली? पोफी। ऐसे गाना गाए तो मैं तो लुट गया तेरे प्यार में। गा दे पंपोज। हाँ, एक गाना। हम ना गाए। गा दे, एक गाना लुट कौनो गया मैं तो तेरे प्यार में। लुट गया प्यार में। गलवा छुई के। अब गावा, मैं तो लुट गया तेरे प्यार में। कैसे आए भैया गाना? एकदम, मैं तो लुट गया तेरे प्यार में। लुट गया प्यार में। हाँ। बहुत अच्छे। लुट गया, लुट गया प्यार में। हाँ। प्यार मोहब्बत। हाँ। ऐसे होत है। अब जान ले, तोका इनसे मोहब्बत होइ जाए, इतनी दूरी से तोरे खाली प्यार में इतनी दूरी से आया, जान ले, पसंद आई गई। हाँ। हाँ। अब ऐसी निक मेहरारू पउबे ना पंपोज भाई। जानता है, अब ऐसी निक पउबे ना, देख ले कायदे से। का देखत हो? बाली झुमका। ओहो, बाली अँखिया म का लगाए यार? सुरमा या। सुरमा? ओहो, सुरमा कहाँ पाइए उ लगाए लू? मारे नयनवा से बाढ़ रे। हाँ? गोरी तोहार कजरवा। गोरी तोहार कजरवा रे। हाँ। अखिया सुंदर बाटू। गा बाबा, सुंदर बाटू। बाबा का तोका बियाह करे का है, बाबा बताई ही। बाबा। हाँ? ए, मंदिर है, कैले हार चार पहिला दिया, होई गया। होई गया। अरे। पते कई पराती लेके आई, बताई दे ईमानदारी पर। करवा चौथो तोहरे बिना भूखी रही ही। करवा चौथ भूखी रहबू। और का, मनसेधू बिना रहा जाता है। कहाँ बात है? तहार नाम सही सही का है? अरे बताते मोनालिसा। मोनालिसा, वो अरे कुंभो में नहीं तो वायरल भरी नहीं। अच्छा, कुंभवा, महाकुंभवा में? हाँ। जैसे महाकुंभवा में मेला लागत रहा, वैसे ननऊ फेमस होइ गई। हाँ, मोनालिसा इनका नाम है। मोनालिसा। तो भैया देख लीजिए, अभिषेक कॉमेडी शो भैया का चैनल है, आप लोग देख लीजिए, भैया लोग को प्यार दीजिए, बहुत अच्छा वीडियो बनाते हैं। अभिषेक कॉमेडी शो यूट्यूब पर कितना सब्सक्राइबर है भैया आपका? अभी लगभग 1700 के। 1700 हैं। 1700 हैं। तो भैया आप लोग सपोर्ट कीजिए अभिषेक कॉमेडी शो और पूरी टीम का स्वागत अभिनंदन है दल्ला बाबा धाम की धरती पर। और भैया है मोनालिसा भी आई, पंपोज से शादी भी होगी। भैया बहुत बहुत धन्यवाद। हाँ हो। बहुत बहुत धन्यवाद भैया। बहुत धन्यवाद।